हला ला, जब नंदे से तोहार झोटी झोटा होए लागइ, ओके ढकेल दू खटिया पे और यह एक बूंद जीभी पे धई के। अच्छा। अब बकायदे 10 मिनट तक मुंह बंद रखे रहू, झगड़ा ऑटोमेटिक शांत होइ जाए। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? अच्छा डॉक्टर साहब, जब पति से झगड़ा होई तबो हम खाबै। हाँ। ठीक है। सास से होई, हम खाई लेबे का। हाँ, हाँ। समझ गया। ननद से होई, तब एका हम 10 मिनट मुँह में दबाई लेबे। हाँ, हाँ, बहुत सही। ऐसा मरीज समझे के चाहे। दहिजरू नाती, अपन दवाई रखा अपने पास। कुल कमी हमरे अंदर है कि हम ही दवाई खाब? अरे तो तोहरे चेहरा से लागत कि झगड़ालू तू ही हउ। हैं? नदी गाड़ू, सारी कमी हमरे अंदर देखात बा। अरे ऐसन दवाई दे होता कि जौन अपने आदमी खिया देले होइत, अपने सास के खिया देले होइत, ननद के खिया देले होइत, सारी कमी हमही के देखात बा। अरे के आई तोहर के दवाई आने? अगर इतना ही सब ताकतवर रहे तो हमार मेहरारू हमरे मुँह में न धई के अपने मुँह में न धई लेत? हैं? जा। चली आऊ है दवाई ले। सास ननद ससुर कब्जियावे चाहत हैं। चोर कट कत।